अरे कल्लू, स्कूल जात हो? नाही, तोहरे बाप के शादी में जाइत है। अरे कलुआ, अतना काहे टेढ़ बोलत हस? अरे स्कूल जात ह तो बहुत नीक करत ह कि जौन स्कूल जात हो। अरे हम जाइत कहाँ हन काका, हमें जबरदस्ती पठवत है हमार मम्मी पापा। हम स्कूल नाहीं जावा चाहित हन। ये पढ़ाई लिखाई में हमार जिंदगी झंड है। अरे कलुआ, तो झूठै परेशान हस। तोर मम्मी पापा कहत है कि हमार कलुआ शेर है, शेर। तब शेर के औलाद कभी रोत नाहीं है। अरे काका, तो शेर के औलाद कबो स्कूलियो तो नाहीं जात है, तो हम स्कूल का करे जाई? हमें स्कूल का करे सारे लेके पठवत हैं? काका, हमें स्कूल जाए में कौनो परेशानी नाहीं रहा, लेकिन हमार मम्मी पापा ना, जहाँ फुलगनवा पढ़त रही, वो स्कूल में नमवे नाहीं लिखाइन, दूसरे स्कूल में लिखाई दिहिन। और जो फुलगनवा जहाँ पढ़त रही, वहाँ लिखाई देते, तो जहिया छुट्टिया रहत, उहू दिन हम पढ़े जावा करित। हम बहुत खुशी मन से जाए, चाहे हमें लंच देते, चाहे न देते, हम उसे चला जात पढ़े। लेकिन फुलगनवा दूसरे स्कूल में पढ़ती, हमें दूसरे स्कूल में लिखाई दिन। अब हमार मने नहीं कहत है जाए के हैं पढ़े वढ़े कहीं हैं, हमें जबरदस्ती मार मार पठावत है बेवकूफवे। अच्छा कलुआ, ई बात है रे। अरे काका, अब का बताई, आज हमार सुबेरे से मूड खराब है। आज सुबेरे सुबेरे हमार पप्पा मोबाइल मांगेन, कहिन मोबाइल हियाँ ले आओ। अब हम चौंक गएन, डराए गएन। जितना नंबर रहा सब डिलीट कर दिहन, जितना फोटो रहा सब डिलीट कर दिहन, जितना वीडियो रहा उल्टा पुल्टा सब डिलीट कर दिहन। सब कुछ रह नाहीं गवा, सब चैट और जौन रहा जौन सब डिलीट कर दिहन, चैट के रहन, फेसबुक, व्हाट्सएप सब डिलीट कर दिहन। अब लेकिन पप्पा के अपने मोबाइल दिए लागेन कि पप्पा लियो, तब कहिन रहाई दे, हम टाइम देखे खातिर मांगत रहन, टाइम में देखेन। अब का करी, हमार तो जरी गए पूरा देहिया भरे खूनवा। कितना मेहनत से हम कुल वीडियो बनाए रहन, कुल इहे चैट वैट किहा रहन, बतवाने रहन, और फेसबुक व्हाट्सएप जितना नंबर है सब डिलीट कर दिहन। अब बताओ हम का करी, सुबह से हमार मूड खराब है आज। जाओ भाई, ई तो भैया बहुत गलत होइ गवा। बताओ, कलुआ अतना दिन से कुल नंबर वम्बर बटोरे रखे रहा, और कुल बतवात रहा, और फोटो वोटो खींचे रहा, वीडियो बनाए रहा, कुल यहाँ सब डिलीट कर दिस। सब दिन के पानी एक्के दिन में निकाल लिहिन एकर बप्पा। बेचारा का करे, यही तो इतना परेशान है, हम कही का इतना परेशान है। काका, एक बात बताई, तोहार लड़का बहुत तेज मोटरसाइकिल चलावत है, अपने लड़का के समझाए दियो, नहीं एक्सीडेंट हो जाए तो जे हमारे परा रही है अपन। बहुत तेज मोटरसाइकिल चलावत है, मानत ना है बात कहे। अरे कल्लू बेटवा, अपने बेटवा खातिर हम नवा मोटरसाइकिल ले दिहन है, तब काहे न चलावे? बढ़िया मोटरसाइकिल ले दिहन है, टंकी भर तेल भर दिहन है, खूब चलावत है हमार लड़का। अरे काका, जाने हो नाही, मोटरसाइकिल नवे ले दिहो ना, लेके गवा पेड़वा में ठोक देस, मोटरसाइकिल एकदम से बटुर गवा, पूरा पिचनी हो गवा। आय, ई का कहा तो कल्लू? अरे कल्लू, तो पहले न काहे नहीं बतायो भैया? अरे तो तू पूछबे कहाँ किहो, जब पूछो तो बताएन। अरे भैया चली, नवे मोटरसाइकिल है, किस्त पे यहाँ लिहन ना, अभी किस्तियों ना जमा कर पायन है। हमार बेटवा मोटरसाइकिल तू डाल, बताओ हम का करी? चली देखी कहाँ परा है। अब जाए थन यही डेहरी के बिच्चे में है, लुकाए के बैठ जावे, आराम से लंच उंच लिहा हइये हन, खाए लेवे, पानी पी लेवे, 2 घंटा बाद निकर के तब घरे जावे अपने, कह देवे कि हम पढ़ि आयन। पढ़ाई लिखाई ऐसी की तैसी में, छोले घास चराई भैंसी में। और पढ़ाई से अच्छा घरे रहो, जेबी में कट्टा धरे रहो। हाँ, क्या जाए पढ़ाई लिखाई। पढ़ेंगे लिखेंगे तो होंगे खराब, घूमेंगे टहरेंगे तो बनेंगे नवाब। भैया खटिया मिल गई बढ़िया से, नहीं लेट गए मुड़वारी बियग धई लिहन। इनके घरे कोई रहता ही ना है, सब सऊदिया रहत है, इसे परा रहत है। अब आराम से सोई ही 2 घंटा, ओकरे बाद में फिर घरे जाबे, कह देबे कि पढ़ि आयन हम। हाँ, खूब बढ़िया, बड़ा आनंद आवे, बहुत सुकून जगह आए गए हैं। खटियो मिल गए यहीं, खूब बढ़िया घामे में सोए, ठंडियो न लागी। अब घर वाले जनिहे कि पढ़े गए हैं, स्कूल में ही हैं, आपन आराम से सोए, सोए के तब घरे जाब, तब कह देब स्कूल से पढ़ि आयन। हमें पढ़ाए पे हैं, जबरदस्ती हमें मार मार पठावत हैं, पढ़ावे कहीं, हम पढ़े वढ़े ना जाबे। कि तो हमार फुलगनवा के स्कूल में यहाँ नाम लिखे हैं, तो पढ़े जाबे, नहीं तो हम पढ़े ना जाबे। हाँ, फुलगनवा हमार हुआँ पढ़े जाए, हम दूसरे स्कूल में पढ़े जाए, हम पढ़बे ना करबे। भूख लगती नहीं खाना खाने के बाद, मैं तुझे याद करता हूँ तुम्हारे जाने के बाद। मेरे पास दो ही समोसा बचे थे, एक खा लिया तेरे आने से पहले, एक खा लिया तेरे जाने के बाद। अरे हे देखो, कलुआ तो यहाँ हियाँ वाला है, का हम पठे ना पढ़े जाए कि हियाँ वाला है? अब रुक जाओ ससुरऊ। ई कलुआ सारे नहीं गए तो का हम पठे ना पढ़े जाए गती? ते खटिया फिया खटिया वल्लिसी, खटिया वल्ले खती बना है। अरे बप्पा, जब ई खटिया वल्ले खती नाई बना है, तो चप्पलवा पहिरे खती बना है, मारे खती नाई बना है। जो कहूँ आगे बात बनायो ना, तो ही चप्पले चप्पल तुहें बे मारब। ऐसन है बप्पा, ऐसन न करो कि लड़का होए के हम हाथ उठाई तोहरे ऊपर। ई जौन टंगवा को बढ़ाया नाई हो, अबे पकड़ के खींचबे, पीछे जाए गिरबो भड़ाक से, नलिवे में जाए गिरबो, एका जाने लिहो तू। बहुत तोहार हम बर्दाश्त किहन। तुहसे कही तन कि फुलगेनवा जहाँ पढ़ती वहाँ स्कूल में नाम लिखाई दियो, काहे नहीं हमार नाम लिखावत हो? जब हुआँ लिखैबो तो पढ़े जाब, और जो हुआँ लिखैबो ना दूसरे स्कूल में लिखैबो तो हम पढ़े जाब नाई, चाहे मारो, चाहे गरियाओ, चाहे ले जेल में बंद कर दियो, हम पढ़ब नाई। फुलगेनवा साथे तोहर कवन चक्कर चलत है? फुलगेनवा खती ते काहे इतना परेशान हन? हम फुलगेनवा जहाँ पढ़ी वहाँ स्कूल में ना लिखैबे। बप्पा, हम फुलगेनवा से बहुत प्यार करित हन। हम फुलगेनवा के बगैर नाई रह पइबे। जहाँ फुलगेनवा पढ़ी, वहीं पढ़े जाब, और नहीं हम पढ़े नाई जाब। तो फुलगेनवा से ते बियाह कैले, तो फुलगेनवा से प्यार करत हस, तब कैले बियाह ते? हम छुट्टी बाजे बियाहवा करे से तोर। अरे बप्पा, बियाहवा कर देते तब तो ठीक ही रहत, पढ़ो छुट्टी पाई जाए, तब आराम से बियाह हो जाए, ठीक रहत। तब कहिया दिन धर दे बप्पा, दिन धर के बियाहवा कर दियो हमार। हम फुलगेनवा से बियाहवा करब और कहूँ बियाहवा नाई करब। ई चप्पलवा देखत हौ, 7 नंबर के चप्पलवा है, गलवा मारब ठाई से तोहरे। अरे बप्पा, ई चप्पलवा गोड़े में पहिरे खती बना है, गलवा मारे खती नाई बना है। ई घोर कलजुग आई गवा, ई कलजुग का जमाना आई गवा, लड़के सब अपने कहत हमार बियाह शादी कर दियो। अरे तब का करी, हमरे पास मजबूरी है तो हमें कहे के पड़त है। तू कहूँ जाओ अंते बिटिया से बियाह शादी तय कर दियो हमार, तो हम का करी? जब हमें शादी करे के है फुलगेनवा से, तो हम दूसरे से काहे करी शादी? हम फुलगेनवा से शादी करब। हमार बहुत बचपन के दोस्ती हुए हमार ओकर, हम उसे बहुत प्यार करे थन। हम शादी तो करब तो फुलगेनवा से करब, नहीं नाई करब।